अब इहे जान लियो, अपने कर्मों के नाते हर साल फूंका जाते हो, नीक कर्म किए होते तो काहे के? हाँ तब का, तोहरे इतना ज्ञान और शक्ति रही के क्या काम के, तोहरे अंदर अहंकार भरा रहा जब। अरे कुछ कहो ना जिज्जी, एकर हिम्मत तो देखो, सीता मैया का हरि लाए रहा है। अरे तो भेष बदल के ना गए होतिन तो इनके बानक थोरो लागत। भेषवे बदले के नाते लक्ष्मण नाई जान पा रहे, नाई तो ये जबह कह दिए होतिन इन्हें। अरे उ तो हइये है, कहो असमैया हमरे सब नाई रहे, नाई इनके मुड़ो के बरवा नोच डारित। अरे दादा, बड़े बड़े बहा जाए गदहवा कहे केतना पानी। भेष बदले के नाते धोखा होई के, नाई एको हाथ लगाए पौतिन। नाई जिज्जी, इतना नीक केकर मेहरारू मंदोदरी रही है, लेकिन एक दहिजरा के पूते का कहो। अरे दखिनहा, एमे अगिया तो सुपनखा लगाए रही ना। अरे अगिया लगाए से का होत है, इनके कम बुद्धि रहा, बकिर अहंकार भरा रहा। नाई एकरे कितना ज्ञानी के रहा वह समय। जाओ हद भाई, अपना तो गईबे कियो, सथवा में सभे के लइके गयो। अरे उहे वाली कहावत ही बा, हम तो डूबेंगे सनम, तुमको भी ले डूबेंगे। इनके सबके बुद्धि नाई रहा, अपन बुद्धि नाई लगावे के रहा। नाई जीजी, बड़ा भाई होए के नाते केउ बात ओकर काटत थोरो रहा है। अरे तो अनहरान रहिन, वैसे सब जने तो चलो तो गइन। अरे विभीषण राम के शरण में आइ गए रहिन तो बच गए रहिन। उ तो हइये, हर दशहरा में अगोरी जात है, रौड़वा कब जरी, रौड़वा कब जरी, कुल लड़के अगोरत हिन, थपौड़ी बजा बजाए, पीट के हंसत हिन, इनके कर्मों के नाते तो। हमरे कलुओ एक रावण बनाए बा, गौवा कुल लड़कियों मिलके बनाइन है। अरे इहे जानी लो कि ओम्हे अगिया हमही लगाइब, तुहे हमही भूजब। अरे दखिनहा, आहे रावण देखे कि मार तोहार पारा हाई भा बाया। अरे पारा का कहा थी, कही जाते कि 1 लख पूत 1.25 लख नाती, वही रावण के दिया ना बाती, इनके कर्मों के नाते तो सबके मिटा के छोड़ी। नहीं से मनइवे होतिन जौन एक एक ठू निकम्मा तौन पूरा घर बर्बाद कर दिए थिन। काहे मर्दवे होतिन, मेहररुए नाई होती जौन एक एक ठू घरा मिटा के छोड़ती? अरे मर्द हुए चाहे मेहरारू हुए, यही के अंदर अहंकार, गुस्सा, क्रोध आइ जाई, उहे मिट जाई। ई बताओ अम्मा, हम तुहे कुछ कहते ही मेहरारू मेहरारू करे लागी जवन? काहे खाली रवड़वे कहत हियो? सुपड़खा नाई अगिया लगाए रही हैं। मर्दवे नाई, एक एक ठो मेहररुओ होती जौन घरा सुलगा के छोड़त ही। केका सुनावत हियो हम्मे? का करे हम तुहे कहे जाई, जे जैसन करत होई तो खुदे बूझी, हम तुहे कौन काम बा कहे हम्मे? नाई तो काहे हमरी ओरिया मुँहा कइके कहत हियो, काहे हमरी ओरिया ताक ताक कहत हियो, दूसरी ओर मुँह कइके नाई कहत हियो, और केहू नाई ताकत हियो। शुरू होइ गई दोनों जनी, कम से कम बहरवा तो चुपाई मारे रहा करो। नहीं अच्छा ई बताओ जीजी, अन्ने हम कुछ कहे ना, काहे हमरी ओरिया ताक ताक के कहत ही और दूसरी ओर नाई कोनो ताके चाहिए अन्ने? अरे दादा तू वही मके हो, चाहत ही बूढ़ा क अँखिए फोर दी, बूढ़ा कोनो ओर तकबे ना करे। हम्मे कवन जरूरी बा केहू का आँख दीदा फोरे फोरावे के? जवन जे सोचत है उहे कहत है। करे टकलुआ ते वहरिया का जब से आए है तब से ताकत है, रोडवा यहरिया बा कि वहरिया, वहाँ का आँखी गड़ाए है? दादी, हमें खरती खिलौना खरीद दियो, ट्रेन खरीद दियो हमें खरती। हाँ दादी पेड़ लगाए ही, जाते हो ना अपने माई दादा से कह दियो कि ट्रेन खरीद दिए, नाई हवाई जहाज खरीद दिए। छोड़ हमार हाथ। बेईमनवा जब से बियाह हुए तब से एक पैसा हमरे हाथे धरिस नाई। जाते हो नहीं कहो खरीदे। दादी के नाई केउ करे वाला बा, दादी खाली सब चूसे वाला बा। चला जाओ यहाँ से। हे हरिया चला आओ, नहीं उठा पटकब आज तू मरे जाबो, आ तो जबह कही देब हम। चाहे जितना खिलौना खरीदे, चाहे जितना खाए वाला सामान खरीदे, हरदम लल्लाते रहत हो। अबहिन गए रहा जन्माष्टमी में का बोलते, तो पिपिहरी, बांसुरी और तुअता कुल खरीदे रहन, हरदम आरा भय रही, हाथ गोड़ जरा जाई, कुल तूर फूर के किनारे करिए, कोनो चीज देख लिए बस ई चाही, ऊ चाही, ऊ चाही। कौनो चीज खरीदे तो टिहटत नाई, लल्लाते रहिए हरदम। अरे जैसे बपवा बा वैसे तो रहिए, दूसर मेर होइ जइहे। खबरदार हमरे बेटवा का अगर कुछ कहि दियो, उ दलदरी के बिटिया अपना रही, कुछ आँखी नाई देखे रही है, यही आँख हमरे की आँखी देखे, वो आयु बात करे। दलिद्दर रहन तो का कर बियाह कौन कैली हू है? हम का बियाह किए ना, हमार चला हो तो बियाह बहुत गए रहिन, उच्छन कटाऊ अपने पसंद कई के आ रहिन। जा मई पुरान बात कुल अब उभारत हियो, छोड़ो। हाँ तो तू तो कहत रही कुल नीक बा, नीक बा, काहे नहीं मिनाह किए रही? काहे नहीं मिनाह किए रही? मिनाह करे कहूँ मन तो रहा है, कातरान जाते कहूँ कटी मरब। नहीं करबू तो। जा दादा, घरे बहरे तोहरे सब कुछ नहीं देखते हो। आ रहन कहाँ रावण देखे, कहाँ अपने भद्दरा शुरू होई गए। ना, ई बताओ जीजी, अगर कुल पैसा वाला कमा के हमही के देतिन, तो काहे हम कोनो काम लागी देन से उनसे उधार लीत? ये मेर रही, हम नहीं निक से पहिरी तोड़ी। अरे अब कैसे नीक पहिर बोढ़बू? कपड़ा लत्ता गहना गुरिया ये सबे पहिरत है, ये तू पहिरत हियो। मम्मी, एक दिन तुहे पापा लाए ढेर कुल्ली पैसा दिए रही ना, हम देखे रहे ना। वही में से हमें ट्रेन खरीद दियो, नहीं पापा से कह देब हमें कुछ खरीदी नहीं है। मुहा मुँह नहीं लियो, नहीं आज तोहर काले भदवा आ जाई, रुए एकदम टूटा टाट जाबो, जाने रहो। मरबू तो हम पापा से कह दियो। हे टकला, हे चुपाई मारो, नहीं तू मारी डारी आज, जाने रहो। अच्छा, ऐसा मनई के रावण देखे और कौन काम रहत है, जेकरे घरे खुदे रावण है, महाभारत रोज हुआ करत है। हे अम्मा, तुहू चुपाई मारो, भाई दखिनहा, तुहू चुपाई मारो। और आ ही मेला देखे, चलो कुछ खावा पिया जाए, चाट फुल्की वहर लागवे। हाँ, तोहरे सब एकदम मारियो बर्बाद कई दिहो टाइम। बड़की मम्मी, हम आइसक्रीम खाब। हाँ बहिन, कम पोटा बहात बा तोहरे जौन आइसक्रीम खाबो। उ तो हम नहाए लिए रहन त हमार नकिया बहाए लाग रहा। अरे तो ना नहाए होते हो, का करे नहाए लियो जब नाक बहाए लाग। ए जिज्जी चलो भाई, अब यारी ना करो, हमें चुड़िया उड़िया लियो, चलो हरिया ले ली। हाँ जिज्जी चलो, मुँह तनिया चुड़िया लियब, और मुड़वा बड़ा खजुआत बा, का जनी कैसे, एक ठो ढीलो वाली ककही लियब। हमें भाई कुछ नाई लियो बा, हमरे कुल बाय, खाली हम चाट, फुल्की, चाउमीन इहे कुल खाब, जलेबी खाब। अरे चलो हमहू लइ ली, हमहू ढेर कुछ लियावे के नाई बा, एक ठो चप्पल लियब। घर वाला जौन चप्पलवा पहिरी थे बड़ा घिसिया बाटे, सोची त कहूँ गिर उर जा बुढ़ापा में, गोड़ो हाथ टूट जाई, लइ ली। काहे अम्मा, तोहरे मुड़वा में के गिटसियो कहत रहू फैल गया बा, लइ लिहू तबहीं। हाँ रे दुल्हनिया, भले याद दिलाई दी, हम भुलाई गए रहन। देखियो उनके सबके लड़ाई, अरे राम जाने बालू के भीत जाने रहो। ठीक है भैया बहिनी लोग, के के रावण देखे गए बा, कमेंट करके हमें जरूर बतायो। वीडियो नीक लागो तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो। जाई हल्दिया ना खाई ली, नाई बदियम बचल के मिलत है, वीडियो ढेर होई जात है।